दिना भर हम निराय निराय मरित हन, एक ठो मरद है जौन दिना भर जुआ ताश खेलत है। आज चल बताइत हन। अम्मा रे अम्मा, पैसा दे दे। कहाँ पैसा, पैसा कहाँ पाए? दिना भर तोहार बाप है, दिना भर जुआ खेलत है और खाद लावत बाकी है, दुनिया खाद लाके बोए भवा है, हैं? वो खादियो नहीं लाए पावत है। गोहुआ रे चार बोरा ही रखा रहा। बप्पा बेच दी। बप्पा बेच, बप्पा बेच दिन, बप्पा बेच दिन, बप्पा बोला तो बताई। बड़ी परेशानी है, देखी सब्बो वो कहूँ पाई। हेलो। हाँ। अरे नमस्कार। नमस्कार। और का हाल चाल है? बहुत बढ़िया। यार, एक ठो काम रहा यार। कौन काम रहा रे? काम ही रहा ना भाई यार, कि हमें यार खाद चाहत रहा यार, पूरा डुमरियागंज और बेवा और हल्लौर और साले कहीं इटावा तक चला गए यार, कहूँ मिला ना यार। देखो, हमरे चारे बोरा है, हम नहीं दे पाई। दान मांग लो, लेकिन खाद नहीं दे पाई। अरे यार, सब्बो भाई पायो कहाँ तू, हमें ये तो बताई दो। उतरौला से लेके आया। उतरौला से लेके आए हो? हाँ। अरे तो बाबू, हमहूँ उतरौला चल चलब बाबू, हमहूँ दवाई दो यार। ऐसा ना कि खाद नहीं दवाई पाई, अब हम चाहे गाँव मांग लो, चली। तब रहा है जो नहीं मिल पाई। बप्पा रे। का बे रे? अम्मा मारी ना, चल गोहरावत ही। काहे मारिस तो का हो? पैसा मांगत रहे नहीं नाते। पैसा मांगत रहे, ऐसे मार दी से। चलते, देखी थम के कैसे। बियाह कइके लाए हैं, जार देन है, जार देन है, ना काम करे ना कुछ। आज आवे राती में तब बताई थे, सिर्फ मैं बियाह करे हैं सूते कथी। नलो खराब है, पूरा नलो खराब है। और कही तो हम मनई बनवा दो, दहीर पूत आज आवे तब बताई थे उन्हों के। नल खराब है, खेते में खाद नहीं बोए जात है, कहाँ से कितना मान हम काव काव करी। कैसे तो का आज हाथ उठाए दी। कहाँ गए रे? ए मोखैया। का हुआ? आए गयो? दहीर पुत आए गया, जो उन्हों के बताई। का हुआ, आए गयो? दिना भर ताश खेलत हो, आए खाद वाद नहीं लाए पावत हो, सबके खाद बोए गवा, सबके धान वार देखो रेड़े लागा हो, तोहार कहिया होई? हाँ, और धनवा ही कहाँ गए? चार बोरिया। चनचनात का होते, एक बात बताई, लड़का काहे मारे आए? काहे मारे हैं? धनवा गोहुआ बेच देव, खाद मिलते ना है, खाबो का हो? आए? सिर्फ सूते कत्ती तू लगा आवत हो, ब्याह करे सूते कत्ती, का खाबो? एक बात बताओ, 8 साल हुई गई लड़कवा के और 10 साल हुई गए हमरे ब्याह के, आज तक ते भूखे सूते है? हैं? जो आज सुतबे, वो हमार जिम्मेदारी है, मर्द हम होई कि हम कहाँ से लेके आइब और कहाँ से नाहीं लेके आइब। तोका खाए के चाही ना, और खाए के तोका मिली। एका मारे है जौन, आज के बाद दोबारा हाथ लगाए ना। अरे यार नीरज भाई, घर में का हुआ था? हाँ, ई काहे भौजैया लड़त ही हो? चली देखी तो। का भाई भौजी, काहे नीरज भाई के इतना बोलत ही हो? अरे भैया, चार बोरा धान रखा रहा, बेच लीन है और खाद वाद लेबो नहीं कहीं ना, कहाँ से खइहैं का हो? सही भौजी। अरे एकदम देख लो भैया, डेहरिया खाली कइ दीन है। और सार दिन भर जुआ खेलत है। हाँ, दिन भर जुआ खेलिहैं, खाद नहीं लेहैं, लड़का हटू, दहिजरा कुछ दिना भर अम्मा 2 रुपया दे दे, अम्मा 10 रुपया दे दे करत रहत है। हम तो बजार दुई बोरा ले आए रहेन भौजी, और गुस्सा हो ना, हम समझाए दीत, हमार पक्का मित्र हुए नीरज भाई, तो घर में रहा, वो जिम्मेदारी उनके कमाए खियावे खाए, तो टेंशन ना लियो, हम समझाइत है। भाई का हम सुनित है, यहाँ खाद मिलते नहीं, तो धनवा गोहुआ बेच दियो, धनवा ही नहीं रही, चौरा ही नहीं रही, तो का खइबो लड़कन का? 8 साल के लड़का है, मेहरारू ही, कैसे निबही? अरे रोशन भाई, तू खाना पीना के टेंशन ना लो, हमरे पास एक ठो स्कीम है, और लाखों कमावा जाई और करोड़पति बना जाई। एक हत्ती धनवा बेच जाए, बगैर भर्ती थोड़ी नाम कमाए लेबे। कौन? चलो, तू स्कीम स्कीम ना पूछो, तू चलो हमरे साथे, खाली जौन कही उतने करो। चलो हम बताई थे। तू भाई मान रहो, तू हमरे साथे आओ, तुम्हें हम बताई थे, हमरे पास बहुत तगड़ा स्कीम लागा है, ठीक है? और हमें चाहिए एक पिकअप नमक। नमक? हाँ। नमक का करबे रे अरे बाबू? ते उ कुल ना पूछ कि का करबे, खाली हमें बताओ कि नमकवा मिली कहाँ। जहाँ जहाँ एक एक बोरा, एक एक पैकेट मिले ना, बस नमकवा उठाई ले आओ, चल। नमकवा एक जगह मिली। हाँ, कहाँ? हम जानित है। हाँ, तो ठीक है, चल, जितना मिले कुल उठाई ले, ठीक है? ठीक है। आ चल, बैठ, बताई थन। ठीक है, तू जाओ, उनके खियाँ से नमकवा ले आओ। हाँ, तो हम जहाँ देखे हैं, हम जाइत लेके आई ठीक है, ले आओ। लेकिन जहाँ ते बतावत है, हमें फोनवा करके बताओ, हम वहूँ से उठवाई ली थे। नमकवा से कैसे करोड़पति बना ते जाई? खाली चुपाई मार रहो, बस हमें बताओ कि मिली कहाँ। अब पैसा हम रखे हैं, नहीं धनवा ऐसे नहीं बेचे हैं, ठीक है? हम एक पिकअप नमक खरीदब। अच्छा, वही खत्ती तू बेचे है? हाँ, वही खत्ती बेचे हैं। अब हमन के बने के लखपति, बहुत बढ़िया चांस है और स्कीम हमरे हाथे लागा है कि बड़वर के आदमी जो ऐसे बनत नहीं है, बड़वर के आदमी, इन्हन का सीक्रेट हमरे हाथे लाग गए है। तो चली ले आवा जाए। हाँ, चल तुरंत। चलो। अरे यार राकेश भाई, कहाँ गए रहे हो? अरे यार सब्बू भाई, डुमरियागंज गए रहे। यार डुमरियागंज का करे गए रहे, कोनो काम रहा का? हाँ यार, काम रहा, गए रहन खाद आने, खदियो नहीं मिला बहनचोद। अरे यार, हमहूँ खदिए हेरित हैं, साला कहूँ मिलते ना है ईटवा। हाँ यार, सही कहत है, जौन सारे सरकरिया वाले रखे रहते हैं, उनहू ऐसे ही ब्लैक करत है रख रख के। चलो बैठो, अब 2 दिन बाद हेरा जाई खाद वाद। सही कहत है यार, चलो घरे, जैसे सबके होई वैसे हमरन के होई जाई। चलो बैठो। चला। कै बोरा पैक किहो? अरे 8-10 बोरा पैक किहन, लेकिन ई नमक का के पैक करावत हो, जौन धनवा बेचे हो, ओहो भरतिया डूब जाई। अरे यार रोशन बाबू, जितना हम कही उतना तू करो, ठीक है? हम तो करते हैं, हमें का करे क है? और 2-4 हजार रुपया रखे हो तो वो बताओ। पैसा तो नाहीं है भैया। चलो कौनो बात नहीं, पैसा नाहीं है। पक्का वो बड़ मनई बन जावा। अरे मर्दे, हम जौन कही दे तौन करो, काटो फट से और यहो पैक करो। हाँ भैया, काटी थे। अब होइ गया 20-25 बोरा। हाँ। अब बताओ स्कीमिया। टन, भेजी टन। ए नीरज भाई, हमहू के सथवा ले चलो, तोहरे सथवा चलबे। पार्टनर के मतलब का होत है? तू अकेले अकेल काइन काव करत हो? ए, ते तो पागल कइ देबे। अच्छा, आओ, चल, चल, हमरे सथवा चल, जितना कही उतना करे, आओ। हाँ भैया, जितना कहबो उतना ही करब, लेकिन हमहू के सथवा ले चलो। नमकवा तो 50 बोरा तक पैक कइ दिहे हैं। का करी यार, समझ में नाहीं आवत है यार, इतना भर्ती लगाए दिहन साला खेते में। हाँ, खाद नाहीं मिली तो पूरा साला खेत बिलाए जाई, कुछ पैदा नाहीं हुई। एक तो वैसे ही शायद परेशान हैं पैसा कौड़ी से। ए रामू, यहाँ तो भाई। हाँ मालिक। देख यार, 50 बीघा खेत है। हाँ, और बहुत परेशान हम हैं, कहूँ खाद वाद मिलत नाहीं है। कई जगह हम जाके पता कर लियन, नाहीं मिलत है। अगर खदिया नाहीं बोइबे ए सीजनो, तो पूरा फसलवा नुकसान हो जाए। और देख बहू, चाहे जितना पैसा लागे, तोका चाहे जैसे, हाँ, एक पिकअप खाद लेके आवे के, ठीक है ना? जा, चाहे जहाँ से लेके आवो, ठीक है ना? आज के काम ये है, अगर नाहीं मिला तो समझ जाए वो तोहरे ऊपर खैर नाहीं है। ठीक है मालिक, जाए थे। नीरज भाई, कापी कलम लेके कहाँ ले चलत हो? अरे तुमसे कितना बार कही यार रोशन, तू जिद जिद ना करो, हम जितना कही उतना करो। आओ। हाँ, हरदम जिद जिद के। ए बहू। हाँ। सुने तुम्हें खाद चाहत रहा। हाँ यार, खाद चाहत रहा, कहूँ मिल गया का? हाँ बहू, खाद मिला है, जौन है कि खाद पे कुछ लिखा उखा नाहीं है, सादा बोरा है और 500 रुपया बोरा लागी। ये कवन खाद है मर्दे? अब भाई लेक हो तो आप बताओ, ना लेक हो तो कौनो बात नहीं। मजबूरी है, ठीक है, दे दियो, ले। कै बोरा चाहिए? दो बोरा। तो ऐसा है, तो अपन नाम लिखो, इनका नाम लिखाओ। का नाम है भाई? सब्बू। सब्बू। सब्बू भाई, कै बोरा? दो बोरा, दो बोरा, 1000 रुपया। हाँ, ऐसा 1000 रुपया जमा कर दो। ठीक। जैसे कि ना बहू, जाना तो कितना पकड़ है। हाँ, यही खातिर बहुत दिक्कत है, तो पहले नाम लिख जात है और ओके बाद पैसा जमा कर जात है, 2 दिन बाद तुम्हें खदिया पहुँच जाई तोरे घरा। ठीक है? ठीक है, ठीक है, चलो। हाँ, ये 1500 है, 500 अपन ले लो, एक के 1000 चाहिए। चलो ठीक है, बड़ा ईमानदार। ठीक। हाँ, कहाँ है? खदिया चाही, ये मिलत है खदिया। हाँ, एक ले ले, 700 रुपया बोरा है। ठीक है, जल्दी आओ, जल्दी। पैसवा जेबिया में रखे हो ना? हाँ भैया, अब जाने इतना बढ़िया दिमाग नमकवा का के मंगाए रहे हो। हाँ। हम तो कही खाद के बहुत शॉर्टेज है, और अभी ऐसे ऐसे 50 घर है। यह नमकवा भी अच्छा जाई नहीं। हाँ। बहुत बढ़िया कमाई हुई, 10 रुपया किलो नमक तो हाँ। और 500 रुपया किलो, 500 रुपया बोरा। हाँ, हाँ, तू हल्के में लिए हो मर्दे। हाँ, नीरज भाई। ऐसे हम धनवा बेच दिए हैं पूरा। मान गए। हाँ। बड़ मने मेहरारू चन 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 करत, उ का जाने? लेकिन आदमी के दिमाग। कहूँ चपाए उपाए ना जाए। अरे तो कहाँ चपाए जाबो, तो टेंशन ना लो, चलो एक ठो घर आइ गए हैं, नौ से ले लिया जाए, और उसके बाद अगवा चला जाता है। ठीक है, ठीक है। हाँ। खाद वाद का टेंशन ना लो, खाद वाद एक बोरा नहीं मिली मर्दे। भैया, खाद बेचे हो का? हाँ भाऊ, खाद कितना चाही तुम्हें? 50 बोरिया चाही। अरे बहुत खाद है यार, नाम बताओ अपन। लिख लो भैया। ऐसा है भैया, बिहान मिली खदिया, आज नाम लिख जाई। ऐसा है, नाम लिख जात है और जाना तो कितना पकड़ धकड़ है। हाँ। और बोरा पे कुछ लिखा उखा ना रही, सादा बोरा रही और वही में खाद रही और ऑर्डरवा देबो तोरे घरा गाड़ी हम पहुँचाए देबा। ठीक है भैया। खदिया बुकऊ रही कि पकड़ ना जावा जाए। हाँ, खदिया हम पिसवाई दिए हैं। अच्छा। हाँ। नमवा बताओ भैया। बुद्ध गौतम। बुद्ध गौतम। कई बोरा? 50 बोरा दे दो। 50 बोरा। 50 बोरा। 50 बोरा के जाना तो कै रुपया होई गए? कितना भैया? 10,000। ठीक है, आप लेके आओ खदिया, ओकरे बाद हम पैसा दे देबे। नहीं तो भैया, पहले पैसा। हाँ। या तो अपने सेठ से फोन पे, हाँ, बुला के लाओ। लेके जा, बुला के लेके आ, हम नहीं खड़ा हैं। हाँ, खड़ा है। जा, फट से बुला के ला। ए बउआ, ऐसा है, 50 बोरा बताए ना, ओकर 10,000 रुपया लागी, आपके पहले जमा करे के पड़ी। ठीक है भैया, जमा कर दिया। हाँ, तो ये इनके स्कैनर मार दो तो। स्कैनर पान दो, फोन पे कर दे भाई। ठीक है भाई। ठीक है, तो आपके घर है ना, कल शाम के गाड़ी पहुँच जाएगी। ठीक है भाई। हाँ। धन्यवाद। हाँ। अब आ जाए। हाँ भाई। कितना बन गया? नीरज भाई। हाँ। एक जने का और यार कह दिए हैं, लेकिन बोरवा है, बोरवा के पीछे 200 रुपया ज्यादा बताए दिए हैं। तोका बताए ना यार, 700 बताए दिए हैं, तो हमें कमीशन दे दियो हमारा। ठीक है, लाओ, का उधर दे दो, बोरवा पैसा दे। हाँ, ठीक है, हम दे दी था। बताए दियो बहू कि 700 रुपया में रहा। हाँ, राकेश नाम है, राकेश। देखो, देखो, राकेश। लो, 100 हमें रिटर्न कर दो, ठीक है? हाँ। हाँ, दे बोरा। अरे, कौनो दिक्कत ना है, हमारे कमाए दो, लहार बहार है। तो हम चली? हाँ, हाँ, चलो, हाँ, चलो। चलो, ठीक। रामू, यहाँ आ तो। हाँ, मालिक। यहाँ जल्दी। अरे, 2-3 दिन होइ गए खदिया दिया हुए, जा देख आओ, मतलब कुछ हरा भरा भवा कि नहीं, कि वैसे है? ठीक है मालिक, जाइए। ठीक है, जाओ। अरे यार राकेश, का बात है यार, अब की सारा खदिए ने काम कीस यार। पता नहीं कौन खाद दे दिन यार, कोई तनिक भर नहीं हरा भरा, तो एकदम से जरा जात है जैसे। रामू आवत है, मिल लिया जाए। हाँ, बोलो। कहाँ जात हो? ए भैया, जाए थे घरे, नहीं जाने हो, खाद बोए रहन, पूरा खेतवा पेराए गए, कुछ कामे नहीं करिस खदिया। यार, हमरन का नहीं काम किस खदिया है, पूरा कुछ भइबे नहीं किया, हमारा खदिया में कुछ दिक्कत है। हाँ, हो सकता है, जाए मालिक के बताए दी। हाँ, बताए दो। अरे यार, अब की खदिया पता नहीं काहे नहीं काम किस यार। हाँ यार, क्यों घर में फर्क पड़ा? हाँ। तो भैया, दुकनियो के निपकाए नहीं आवत हो? अरे यार, का बताए, कुल खादी के चक्कर में परेशान हन, तो साला खदियो नहीं लागी है। तो ही कुल में बाझा हन, दुकनिया में नहीं आ पाई था। हाँ यार। तो तू अपना हरिया कहाँ जाता? अरे भैया, नीरज भैया मिले आ रहे हैं। वो का? अरे वो पैसा बाकी है भैया। कैसा ना? अरे नमक लेके आ रहे हैं। नमक लेके आ रहे हैं? हाँ, 30-35 बोरा नमक लेके आ रहे हैं। तो वो आने जाते रहे, पैसा बाकी है। हाँ, तो जाओ, मिल आओ बाबू। ठीक है भैया जी, मिलिए तब आई। ए, हमरे चलो, मिल आओ। अरे मालिक, नाहीं जाने हो? का भरे? पूरा खेतवा पेराए गा, खदिया काम नाहीं करिस है। अरे बाप। गौतम भाई। अरे यार भैया, ई पता नहीं कहाँ का खाद लइके आवा रहा और खेतवा में डाल दी, पूरा खेतवा के जितना फसलिया रहा कुल पेराई गया यार। हमरन के वैसे भवा है। लेकिन हमें एक बात नहीं समझ में आवत है, बिनेवा आवा रहा, तोरे लोग ओसे का बतवात रहे हो यार? अरे यार, वो नीरज के हेरत रहा, कुछ पैसा वैसा बाकी है ना। पैसा वैसा? हाँ। कैसन यार? अरे यार, वो 30-35 बोरा नमक ले रहा ना, तो अभी दिन नहीं तो अपन पैसा वसूले आया। नमक? यार, हम्मे लागत है ना यार, हम्मन के उ खाद नाई दिहे रहा यार, हम्मे लागत है उ नमकवे दिहा रहा। हमरे गोडाउन में थोड़ा सा बचा है। हाँ। चलो ओका चेक करा जाए यार कि उ नमक हुए कि खाद हुए। चलो, चलो। ठीक है ना, तब्बे पता चल पाई तब्बे कि तो हम्मन के बारीक फसलिया रहा। काहे नुकसान भवा। यार, ऊपर हाँ। पिसा पिसावा रहा। हाँ, चलो। पिसावा रहा, चलो। अरे भैया, इतना गांव गांव से कुल बुकिंग आवत है, कहाँ से खदिया आई? अरे यार, का बताई, जखौली, अरनी, वासा, हल्लौर और बेवा से साले कहिया 100 बोरा से ऊपर हमरे पास वहाँ ऑर्डर है, लेकिन का करी कहूँ यार, नमकवे नहीं मिलत है। तब? तब का करी, अब चली हेरी तो सोची थे आज चला जाई ना सम्मा के गोंडा। हाँ, हाँ, वहाँ से लई आई जी। ठीक है। हाँ। रामू, ये भैया वैया सभे आए हैं, जौन हमरे लावा गए रहा 50 बोरिया खदिया, हाँ? हाँ, मालिक। तो थोड़े बचा है, ठीक है ना, लई आओ, इनके लोगन के चेक कराई दियो, ठीक है ना? हाँ, ठीक है, लेके आए। जाओ, लेके आओ। हेलो मालिक। हाँ, लाओ, चेक करा जाए तो। हेलो बहू, देखो, चेक करो। तो नमकवे हो यार। नमक हुआ? हाँ। बा यार। साला फिर तो यार चूतिया हमन के बनाए दीस यार। अच्छा सुनो, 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 अरे टेंशन ना लेओ। वह अभी हेरत होइहैं नमकवा, काहे से अभी बहुत जने के नाई बोए हैं, तो हमरे फोन लगाए के उन्हें नमक के डीलर बनो। वह अइहैं, बस जहाँ मिलिहैं वहीं अपन पैसा लेके वहीं माल लिया जाए। ठीक है। बात? पकड़ के भर दिया जाए, सही। हाँ। जवन कहा तो सही है। ठीक है। लगा फोन। फोन लगाई तन। हाँ। रामू, हेलो, जहाँ ला रहे हो, एका लेके जाओ, रखिया आओ। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? अच्छा, अच्छा, सुने हैं तू बहुत नमक हेरत हो और नमक हमरे पसवा दुइ तीन पिकअप है यार। आओ, चले आओ। 1 मिनट रुक जाओ, ये भैया लोगन से पूछ ली, फिर बताई थन कहाँ आवे का। हाँ भैया, यह सिकहरा तू चले आओ, ये मस्जिद के सामने ठीक हमार घरा है। आओ, हम तुमसे वहीं मुलाकात करी थे, ठीक है ना? आओ जल्दी। आवत है? हाँ प्रधान, आवत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। देखो रोशन बाबू, आइ गया डरवा, और वो दिना आज आइ गए, जब हम तुमसे कहे रहन कि लखपति बना जाए। अब चलो तू हमरे साथे। चलो, अब खाद पूरे जिलवा में फैलावा। हाँ, पूरे जिलवा में बांटा जाए खदिया। चलो, यह होए घरा, यहीं बुलाए है। हाँ, ठीक है, ये मस्जिद के बगलिया बुलाए रहा। ए भैया, कहाँ नमकवा है, बताओ। हाँ, पहिले पैसवा दइ दियो, ओके बाद चलो हम नमकवा तोहरे लोगन के लदवाए दीथन। नहीं भैया, पहिले कहि दो नमक देखावें, तब्बे पैसा दिया जाई। हाँ बहू, पहिले तू नमक के गोदाम दिखाओ, ओके बाद पैसा दिया जाई। ऐसा भाई, तोहरन का लेक हो तो लियो, हाँ, पहिले पैसा दइ के, नहीं तो फिर जाओ। नीरज भाई, का कहत हो? अब कहित का हूँ, जब पहिले पैसा मांगत है तो दइ दी, का करी, हमन का जरूरतो तो है, लखपति कैसे बनबो? हाँ, दइ दियो। यह जौन भय रहा, 50,000 के दिवा, पूरे पैसा ले लेते हैं। ले लियो। दोनों ट्रकवा के लियो, पूरा दियो पैसा। पूरा दे दी? हाँ। ठीक है। हेलो बाबू। ठीक है भैया, पैसा पूरा है, चलो वही गोडाउन में दिखाई था। चलो भैया। इतना बड़ा चूतिया फराड के काम है। सारा वो लोग नहीं के इतना बड़ा चूतिया बनावत है ना रे।